हेलो बहिनी, राधे राधे, नमस्ते, प्रणाम। आज हम आप सब बिना एक बहुत ही सुंदर, बहुत ही प्यारी, आजकल तो बहिनी होत बा सब जयमाल वयमाल सिस्टम शादी, तो जब बारात आवत है, जयमाल वयमाल हो ही जात है, तब जौन हमरे सब के यहाँ देहाती एकदम मंडप में बियाह होत है, तो मंडप में बियाह होत है, तो जब तो दुलहिन निकरत है, ओकर बिना हम शॉर्ट वीडियो में डाल दिहे ही, ओका आप सब देख लेइहीं जरा। ओकरे बाद फिर जब मड़ई में शादी होत है, जब दुलहन के बाप लगे, बाप के पास अपनी बिटिया बैठी रहत है, ओकरे बाद तो फिर दुल्हा जौन है पान बीड़ा के देत है। जब पान बीड़ा देइ लागत है, तो देखा दुलहिन कैसे रिसियात है। तो वही उपलक्ष्य में एक गीत है, ओका जरूर से जरूर गइहीं, बहुत नीक लागत है जब मड़उना में गाए जात है। तो चला सुनत जाई एक गीत। अगर गीत हमार नीक लागे, बढ़िया लागे, तो रच के कमेंट द्वारा बताइ देइहीं कि कितनी गीतिया कैसे लगी। तो चली सुनी थे, एक गीत गाई थे। हँसी हँसी पनवा खेया थम्हावै हो दुलहे राम, रूठली कवनि देई बीरा नाहीं थाम्है हो। पान देथेन, उनका थम्हावा जब शुभ होत, बहुत शुभ माना जात है, पनवा देथेन तो लेती नहीं। देखा का कहत हन, आगे का बातचीत होत दुल्हा दुलहिनी के। हँसी हँसी पनवा खियावई दुलहे राम, रूठली दुलहिना देई बीरा नाहीं थाम्है हो, रूठली कवनि देई बीरा नाहीं थाम्है हो। फिर दुल्हा कहत है, केकरे गुमाने धना बीरा नाहीं थाम्ह्यू हो, केकरे गुमाने तुहूँ गयू रिसियाई हो, केकरे गुमाने तुहूँ गयू रिसियाई हो। अब देखा बिटिया का कहत है। बाबा के गुमाने हम बीरा नाहीं थाम्हे हो, भैया के गुमाने अपने गए रिसियाई हो, भैया के गुमाने अपने गए रिसियाई हो। फिर दुल्हा कहत है, बाबा का गुमनवा धना दुई चारि महीना हो, भैया का गुमनवा धना दुई चारि साल हो, भैया का गुमनवा धना दुई चारि साल हो। करतिउ न मोरी धनिया हमरा गुमन हो, हमरा गुमनवा जनम यही बात हो, हमरा गुमनवा जनम यही बात हो।